ले लो, ओकर बाद लइके भागी, पैसवा के दे ओकर? खियावा तू, आप पूछे तो पैसो के दे ज्यादा। अपनो खाए के मारा काहे, हमके जौन पैसो धरे होते देबू और लइके भाग लुका के चार ठो। चला दा, पैसो का दा। नंबर लगा अब दा। इतना ही एक बताया, तू देबू पैसे, भाई, हमसे पैसे मांग। तो धरे रहो, हमके मैं दूसरा जल ले ले तो देबे करी, गरज पड़े तो। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। तेरे चक्कर में जिंदगी झंड हो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया। हाँ भाई, ये का गावत है? यार, गाना गावत रहे। भाई यार, हम सुने के चली सुनिए, हमहू गाना वाना। गाना सुन रहा हमार? हाँ। बढ़िया गावत रहे। ए तो भैया, हम गायक है तो ऐसे एक न्याय बहला आदमी थोड़ी है, घूमत है गली गली। अरे भाई, घूमत ना है, काम बस लग रहे। कहाँ से हो? ईंटे गरा करे, काम करे। यार, कहूँ कहूँ मतलब काम वाम होए तो यार, हमहू बतावा, बैठे ही बहुत दिन से। 200 रुपये देंगे भाई की। वैसे यार, अबे जानता, अबे खेतों में काम करे के बा हमें। तब का काम पूछता है? भैया भौजी रोज पेलत रहत हन, कब हो जरई उरई छोड़े के बाटे, कुल काम ही काम दुनिया के। तब यार गाना सुनाओ, भजन गाता। ना भाई, अब गाना वाना ना गाओ, जानता है। तब बतावा कैसे हाल चाल बा और? ठीक बात है, हमके चली घूम यहाँ यार, यही हो रही है। चला ठीक बा, चला आया। जात रहे कामे पे ना, हम कहे चलिए, ऐसे मुड़ गया इसके। कामे जात रहा, कामे से लौटे रहा? अरे कामे पे से घरे खाना खाए घरे। हाँ। हाँ, तो हम कहे जाए घूमता रहिए। कहाँ कमो करता है? भाई, यहीं अपने देवाड़ी में कमो करते हैं। अच्छा, देवाड़ में? हाँ। पुलक लगा का? हाँ। पुलहन तो नाहीं करता है? हाँ, पुलहन भैया कमो करते हैं। वही पुलहन यार, हमारे के एक दाम मिलता रहा, हम गए नाहीं। चले, चला दोस्त, तोका देवाल 400। ना है, जाब, जाब ना यार, जानता हमरे भैया अगर जान जाइए ना, तो हमें बहुत मरिए। कहाँ से यार, खेते में काम करे के बा, 2 दिन से कहा था, हम जाते नहीं आए, घाम, घाम इतना बा, के जाए घाम में काम करे। एकरे मतलब घाम देख के आराम बैठे। का करी, छात रहे, थोड़ा टाइम पास करत रहे, गाना वाना गावत रहे। जाए के हमारो मन ना कहत यार कमो, लेकिन जाते यार, यार दिहाड़ी वाले। तब यार भैया कामे पर लौट आई अब तो। हाँ, लौट गए भैया। खाली न होबा अब? हाँ, खाली बात है। चलता यार, हमार उखाड़े के रहा। हाँ भैया। अरे यार भैया, हमार घास के तो मतलब इतने इतने, इतने इतने घास जाम बना हुए, उखाड़े के रहा। हम सोचे यार दूसर कुछ उखाड़े के बात करता। जा यार भैया, तू यार ये कुल सोचबा दूसरे कुछ। उठवा ले, कितना देबा? का भैया, कितना देबा? पैसवा। ले लिया यार, 100-200 ले लिया और का। चला, खुलवा देते हैं। लेकिन यार, पैसो तो ना है हमारे लगे। तब भाई, काम ना होता, फ्री वाला काम ना है। जानता हूँ, जाते पैसे आने। यार, खाए पिए के पैसे मिलबे ना करे, ते कहू घरे से, अब तो का चली हम खेते में उखड़वाई घास, ओकरे बाद पैसे नहीं मिले, अब हम कहाँ से दे तो का? अरे मांग ली नहीं। कैसी मांग ली? भैया भौजी हैं, एको रुपये मांग देबे नहीं करते हैं, हरदम डांटत रहते हैं। ऐसे हाथ बांध ली, कभी हाथ टूट गया तो दवाई करा। मेड़ ओड़े पर से गिर जाए, हाँ। ना यार, पता लाग सही में गिर गया, टूट फूट गया तो और दिक्कत हो जाए ना। तब रहा दे घर। बैठे कुछ देर बतला जाए, तब जा राजू, अब आई जा तो थोड़ा घाम वाम छाँव हो जाए, तब ओकरे बाद चली हम लोग आपन। ठीक। मजा आए बर्तनवा। नहीं तो रासा लखब ना। बस बहुत रोबात हो। का रोबात है? बर्तन माजे के सुनावन के सही है। का कस रोबात है? हम बर्तन माजे? हाँ, तब हम माज दे बर्तन। वो चाट वाला आ जाए, हमके चले खियाई दे, तो रोबा तब जा, हम जाते तब खा लू मैं। चाट वाला आ जाए? हाँ। अब चला खियाई दे। तो तब माजी में लेबे। हाली हाली मारे तब खियाई। हाँ, चला। लेकिन जब बियाह भरा बड़ी निक लागत है, आज में कैसे गलवा सलवा तो चुपका जात है? सब दिन तोहका निकिन लागब कि वैसे बनी रहब। चल ठीक बा, चटवा खाबू तब? हाँ, चलो बनवावा, आवत है। ओकर भी तो तेजे ही हो। कई दिन चाट आए, बस बड़े तेज तेज होइ गए, ओकरे बाद आज जैसे बैठे थे, तो खाऊ, आ तरे बिहान पर बेहोश होइ गया। वैसे तो आज सहुरवा दिन भर घूमत हा, माजे धोवे के ना, कपड़ा लत्ता ना कचारे धोवे के। हम चली कपड़ा कचारे? नहीं, हम कचारब। तो खाइ ल चाट, हम जाते खाइ लू, खिया दे तो चाट। काहे ना खिया देबे? चला, माथे खाइ लेब ना, वो बताइ देब, दिहे आपन। चला, आवा खाए कोई तो, ना तक हम जाते हैं। जा। आवा। अब हल माज ले, चाउमीन वाला, चाट वाला जाई खाइ ले। मैं काहे अनहाइए धर घूम के, हमका फुसलियावत हन। चली चाउमीन चटो खाइ ले, तब बताई हम, तब दुआर महर बहरवाई। जौन आई हन घूम के लौट रहे। तो बने दो। बन जाए, बन जाए। बनवा, खाली बहन अचार बात पाऊ भाई। बता। बन गया? तैयार हो गई। कट लगाई। ला खा जौन खाए पावा। खात है, ये कारोबार। खातुन को मना करत बा। ला हाली अब चला। ला तू खड़ा हाथ गया। ले लो, ओकर बाद लग भागी, पैसवा के दे ओकर? खियावा तू, आप पूछता पैसो के दे, ज्यादा। अपनो खाए के मारा काहे, हमके जौन पैसो धरे होते देबू, और लग भाग लुका के चार तो। चला दा, पैसो का दा। नंबर लगा अब दा। इतना ही एक बता, तू देबू पैसा, भाई हमसे पैसा मांग। तू धरे रहो, हम कहे, मैं दूसरा जल ले ले, तो देबे कहीं गरज पड़े तो। अच्छा, एक मारी से फलौता ही रहा। और का? जा, पैसे दा। अच्छा। हमको पैसवा then they, तो मैं तोका बताओ तो। बताओ ना, पहले हम आपन खाए ले, तो बताओ का बताओ, बाद में देख ले। पैसा दा, पैसा। अच्छा, जा तू, हम लेके आवत है। पैसा दा। बेचारा खड़ा भाली आवा। हाँ, ये धरू नहीं के गान इतना निक बतिया ना, हम कहीं खियाई है, हमारे भरोसे भगवत जरूर खाए। तो पैसवा दे दे, पैसा। तब यार भैया। अब का बताया जाए? हमरे यार भैया भौजी ना देखात हन, पता न कहाँ है। जब यहाँ का खेत में? सोचत है यार, कब लिया ली चली ना है, तो अब देखा कहीं अकेले जाए, कम नहीं जाए। बैठे अब कजा नहीं बेचरी। बैठे थे यार, कब से एक तो गर्मी हो, गर्मी सर्व हाउलो ना। तो कहीं लगा लेके आता। मड़इये में? हाँ। ना यार, घर दुआर बने तब घरे दुआर में लगवाओ। इतना रहाइश ना रिश्तेदार, गर्मी जान लो बहुत तगड़ा बा। अब यार, का बताई? का बताया जाए? का करी यार मोनू, अगर हमरे भाई आ जाए तो भाई हमें बिगड़बो करिए। हमहू कहीं बैठा है, हम का करी? त का करी, घामे में हमका थोड़ा बैठे रहो, टाइम ही पास होए। का रे बालो, तोका ये बैठ का करता है? का भैया? तोका खेते में कह रहा जाए के ना? अरे खेते में कह रहा जाए के घाम इतना हो, चली तू चला तब ना। हाँ तू जा, अब हम तोका पटाए, अब एकदम तू कहीं उतर गई हो यार। हाँ, हमें पठाई दी ना, हम मशीन उशीन नहीं जान पर हम घाम में जाए, रोबोट है क्या? घाम में जाए पूरे ऊपर। एकरे साथे बैठे है? के यार? कुछ तरह के? अरे जात हैं रास्तों में तो लौट पड़े। ए, तू अपने घर जा रे। के यार? काम करे भी भेजे, उठा, भैया। उठा। का कुछ करी? दोनों जा सारे भाई, बाहर लगा के जा, अपन का काम करे जा खेते में। जा। ठीक बा, जा उठा, भाई। उठा, उठा, उठा। बैठ ना जा। उठा, बैठा, उठा, ना दे, घामो में जाए काम करे। हाँ, जा, काम करके आओ खेते में। अब आ यार, दे दे, 10 रुपये दे, 50 रुपये दे, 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 जा। 10 रुपये दे दे। हाँ, तू जा पहले जा, खेते में कवा लिए। ए, पैसे ले।